अरे राम हो राम, हम तैयार होइ गएन। अब ऐसे जइहैं राम जी, ऐसे जइहैं, देखब तनी सुंदर स्मार्ट बन गए हैं। हाँ, आज तो हम जरूर उन्हें देखब। हाँ, अरे हम सतमा दुई तक पढ़े रहेन राम जी के। हाँ, और कमाए कहाँ हैं, बहुत दिन पे आए हैं, जिनको पापा हइयो नहीं, जानो नहीं पइहैं, और हम देख लेब राम जी के। हे राम हो राम, ई तो आई गइन राम जी, ई तो आई गइन। अरे, ई तो हमरे शर्म लागत बा, समनवा पड़े मन नहीं कहत बा। घर से निकलते ही, कुछ दूर चलते ही, रास्ते में है इनका घर। सुबह को देखा तो बाल संवारती थी, तिरछी है मेरी नजर। देखा है पहली बार साजन के आँखों में प्यार। मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं। मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना। हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। मैया रे मैया, ई का होत बे दादा? ई तो लव स्टोरी चलावत हिन बड़की अम्मा। हाँ, ई तो राम जी हुए ना। अच्छा, ई नजर से नजर मिलत बा। चला हो, चला, बड़के दादा से कहित बाटे आज। आज बड़के दादा से कुछ खाए के मिली। हाँ, चलो बताई दी बतिया, तब हम बड़के दादा जरूर कुछ दीहैं खाए पिए के पैसा। हाँ, ठीक है बड़की अम्मा, लगी रहो, लगी रहो, लेके आइत बाटे, बड़के दादा के हम लेके आइत बा। अरे हो चंपा, बहुते मुद्दत के बाद तुहें हम देखेन आज। का हाल चाल बा? कैसन बा जियरा खलिया चलिया? हाँ, हम बहरे रहेन तब्बो बहुत तुहें मोहात रहेन। हमहू बहुत याद किहन तुहें राम जी, बहुत याद किहन। अगर तू हम्मे पहले मिल गए होत्यो तो सदिया हम तुहीं से करित, और हम केहू से नाई करित। हाँ, लेकिन हमरे नसीब में तू नाई रहो। बहुत दिन बाद तुहें देखेन। हाँ, आज हम्मे बहुत तसल्ली मिला तुहें देख के। ठीक है बड़की अम्मा, लगी रहो, लगी रहो। दिल में तसल्ली अब्बे हम करवाइत, बड़के दादा के अपने बलाए के लेके आइत बा। हाँ, बहुत तसल्ली होत बा देख के ना राम जी के, अब्बे हम लेके आइत बा। अरे ये चंपा, काव कहत बाटू तू? हाँ, जौन आज कहत हू, तुम पहले बताए होतू, तो हम तुमसे सदिया नहीं किए होइत। हमहू तुहें बहुत पसंद करत रहे हैं। हमें का पता कि तोहरे दिल में हमरे लिए कुछ जगह बाय। हम तो डरात रहन, यही नाते नाई कुछ कह पावत रहन तोसे। तू बताए होतू, हाँ, तो हम सदिया तुहीं से किए होइत। हमहू डरात रहन है, यही के नाते हम नाई कह रहन कि तुमसे हम प्यार करित है। काहे से तू पढ़े में तेज हो जाए हा, यही नाते हम डरात रहन कि कहूँ हमें तू ना पसंद करा, यही नाते हम नाई बताएन, नहीं तो हम तुमसे बहुत प्यार करत रहन, बहुत तुमसे पसंद करत रहन। हाँ। अरे ए चंपा, अरे वो पिछवा से हाकी लेके सुखे आवत बाटिन। अरे दादा, हम भागित है, भागित है, भागित है। हम जाइत बा, जाइत बा, तू जाओ जल्दी घरा में। अरे रुक जा रामजीवा, रुक जा रे, रुक जा, रुक जा, रुक जा, कहाँ भागत है रे? भागत कहाँ है? रुक, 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 सारा उन्हीं के, रुक, रुक। रमजियवा ससुरा तो आज भाग गए, लेकिन तुहें मोटका तो आज हम छोड़ब नाहीं। आज तू बच नाहीं सकतू हमरे ई कोप से। हाँ, आज तुहें तो बचाए नाहीं सकत हमरे कोप से। अरे झिनकुआ के पापा, तू हुआ? अरे हम कुछ नाहीं किए ना, उ तो रहिया में से जात रहिन, बतुआए लिहन झिनकुआ के पापा। ऐसन कौनो बात नाहीं बा। हाँ, तुहें बहुत मानित है, तुहें छोड़ के हम और केहू के देखब? ऐसन होए नाहीं सकत। राम राम, दया दया, ऐसे होए नाहीं सकत हो। हम तुहें बहुत पसंद करित है। हाँ, और का, तोरे सिवा हम ऐसे केहू के ताकी? वो आँखें उसी रात हो जाए अंधी, तेरे सिवा देखूं सपना किसी का। आज मोटका तू बच नाहीं सकत हो, तहार गाना तोहरे पेटे में जाए, हमसे गाना वाना न सुनावा हमरे सामने। हमार आज गुस्सा तू ढाई गुना ना बढ़ाए दो, एका तू जाने रहू। हाँ, चुपाई मान लो, एकदम जान लो। हाँ, आज तू बच नाहीं सकतू, यही हकीकत लेके तुहें अब्बे हम कचरे लागब। अरे आज ते मनई होबे तो अब आज के बाद ते केहू तकबे नहीं। हाँ, आज के बाद ते केहू नहीं तकबे। मार मार के आज तोका हम भूसा बनाए देब, हाँ, मार मार के भूसा बनाए देब। ते समझ का लिए है, हाँ? घर के इज्जत नीलाम करबे ते, हाँ? आवे तो दादा साथ दादो से तोर पूरा जितना तहार चरिया चरित्र है कुल हम उधेड़ देबे, समझे? हाँ, हरामजादो। अरे झिनकू पापा, हमें न मारा, हमें बख्श दा। आज के बाद ई कुल करम हम कब्बो नहीं करब, कब्बो नहीं करब झिनकू पापा, कब्बो नहीं करब अब। जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया, वादा किया हंसाने का, मुझको रुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया। देखा भाई बहिन, शादी होइ जाए तो ठौरी होइ जाए, केहू से प्यारी से मोहब्बत ना करे, नाहीं तो जौन हाल हमार भय हुआ होई। हाँ, यही नाते शादी पहले केतनो रद्द रहे, शादी के बाद सही होइ जाए। हाँ।